ऐसे ना, एक दिन तोहार पड़ोसी मिली रही है, तो हमको लागे पूछे उन्हें कि वो देखाते नाई है, कहतिन बहिनी माई, तू बताए जो बम्बई गई रहे है, तो उन्हों ये बताए कहाँ हम जाए थे, कहाँ गए हैं, गई हैं। तो एक दिन सोचे न चली घर आई ना तो यहाँ से मिल रही है। बाकी हमें थोड़ा डर लग गया। अच्छा सर। हमरे एक डर लग गया कि हमसे जब जेसे मिले जात है, वो हइये नाई है, बिटिया पतोह से मिलब गलत बात हो गई है। इना के हम गए नाई हैं। बाकी आज तो हमें दिखाई गए ना, हम बहुत खुश हो गए। हम काल बम्बई से आए हैं। अच्छा, काल आए? हाँ, तो बम्बई से आए बहनी, पतोह आवे ना देत रहे, आवे ना देत रहे, कहे देखा हम तोहरे दू बेटवा हैं, तोहरे दू बेटवा हैं, तो कुछ दिन उनका वो सेवा लेइहैं, कुछ दिन हम सेवा ले लेई। गए भैया, अब गए का करे, वो आवे के कहाँ नाही। अब वैसे से 2 महीना बीत गए, जाने, 2 महीना बीत गए, एक तो बरसात के दिन रहे, बरसात के दिन एक ठा रूम में बैठे बैठे केतना तू टीवी, केतना तू पंखा देखबू। अँखिया खराब हो जात है बहिनी। केतना देखबू, खाए के बैठे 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 मेरे हाथ में तो जखन आई है। हम कहा नाही भैया, हम जाब। भले चली आए बहिनी, भले चले, वहाँ मिल ली है। अब जात हो जिनके कोनो भरोसा बा नाई है। हाँ। अब हमार सबका का बता बा, कब कब चली चला हो जाई, इहो ना के जान पावत है। तो भले चली जाओ, काहे बहुत पछतात रहे हैं। अच्छा, अच्छा। तो तू चली आओ तो हम बहुत खुश हो गए हम। बाकी तो एक नई खुश खबर हमें सुनाई दो। हाँ। बताए दो कि हमारे सौर परी बाटे है। अरे, सौर तो परी बतबै की है भाई, सौर परी है। और अच्छा बतावा, ई नाहीं बताओ बिटिया भव बेटवा भी है? अरे, हमरे बेटवा बा। बेटवा भवा? अंडुआ। अच्छा, तब तो सौर गवाबू है। अब तोहार गहाई गई है, अब हमरे सबके पाउल खतक कूदी है। अरे बता, कम से कम बताए रहू, यही बहाने आव। सुना पहले, बताए काहे रहबू, तो यही बहाने आव, तो तोर पतोहिए से मिल ले, नतोहिए से मिल ले, सबसे थोड़ा मिल ले भैया, तू आई गई है। हाँ, ठीक बा। तो बेटवा भाई बाटे, और दाल पानी अपन चुरत पकवत खइहैं, तो चुरत पकवत खइहैं, हम का चुरत पकवत। सही बात है, हम सबके जाना कौन के काम है। हाँ। और का हमार सबका तो एक जगह बैठे बैठे कुछ मिल जाए, नाश्ता पानी मिले, खाए पी के लम्बा रही है बात है। तो छोटकी पतोहिया हमार इतना सेवा करे, इतना सेवा करे, कहाँ हेर अम्मा, कहाँ सुना, हम कहाँ सुनावा, कहाँ देखा, घर में तीरथ बनाई मंदिर हम काहे के जाई, घर में तीरथ बनाई मंदिर हम काहे के जाई। सासु के पार्वती ससुर का शंकर, सासु के पार्वती ससुर का शंकर, ईश्वर पति के बनाई मंदिर हम काहे के जाई। घर में तीरथ बनाई मंदिर हम काहे के जाई। जेकर पीसा हम खाई, जेकर पीसा हम खाई, मंदिर हम काहे के जाई। हमार तो बहुत, बहुत, बहुत बेकार। अरे, हमरो ऐसा है बहिनी, ऐसा ना लागत है ना, ई पतोहियन के असर पड़ जाता है। पढ़े लिखी है ना, समझदार बहुत है। अरे, सबका, सबका। हमार पतोह कहत, हम तो अपने बुढ़ऊ देखे नाहीं है। बाकी कहत है ना, हमार चारों ऐसे कहत है। हमार चारों बहुत मानत है, कहत है, का कहें ना कहें, माई ऐसे लागत ना, कि ये करुआ फाल के तो हम मिला ना लेली है। अरे, हमके बनी तब तो हम मर जाबे है। जब ये मर रही है, तब तो मर जाबे है। हमके ऐसे तो जिए तब तो हम सबके देखा, साथ। करेजवा फाड़, करेजवा हाँ, ना लेली है। अच्छा, बताओ बहनी, हम मर जाबे जिए है। और वो अपन फरियन तुमका पिराए ना। ऐसे तो हमारे तो यहाँ चारों पतोह हैं, हम अपने पतोहिया से हम खुदे थक जाए हैं। तब का बताई, करेजा फरवावत है, नहीं भैया, हमार करेजा नहीं फरती। इतना मजा तो करबे कहिए, तोहर करेजवा फाड़ देंगे, तब करेजवा हम आवे, हम इतना अरे, हम आब ना, एकदम से चली जाबे। वो कहा थी ना, हम इतना तोहर मानित है, इतना मानित, हम के बहिनी, हम एक कम माना करत तू कहे। हमार जब मन कहे तो यहाँ रहा, जब मन कहे तो वहाँ रहा, जब मन कहे बड़के कोई रहा, जब मन कहे छोटके कोई रहा, जब मन कहे मझिलके कोई रहा, जब मन कहे छोटके कोई रहा। भाई, एक जनते भाई के बियाह किहे ना, यही है। तो अब चार जने कोरी बाटी है, जब मन कहे तो सब कोरी घूम लेई है। हाँ, ठीक है, ये बहिनी, चल, ठीक ठाक रहू ना? हाँ, हाँ, हाँ। हम ठीक ठाक है, है। ऑपरेशन कराए रहे आँखी के, जहाँ तो हम बताए रहे, नहीं तो करो। ना। आँखी के ऑपरेशन कराए रही है। तो एक बहिन आँख ठीक बा, एक थोड़ा ठीक बा। अब ये सोच रही, अब ये चली कराई लेई है। ठीक बा, जरा आवे तो कराई लेई, जानी? हाँ, ये सोचते हैं। हाँ, जरा आवे कराई लेई, अच्छा डॉक्टर से मिलके अपन कराई देहु, 10-20 हजार रुपये जौन लागे, अरे, लागे, लड़के बड़ा खुश रहा, तुम कहा, तुम माई तोरे पास कितना पैसा लागे, हम लगाई देबे। हाँ। लाग भगवान करे, सबका मंगल, सबका भला होए, सबके ऐसे पुत्र जन्मे, लायक पुत्र रहे, महतारी बाप पूरा रहे। हाँ दोस्तों।